तोरे घर बनावत है, हाँ? सरवा दिन पूरा से मूड़े चढ़िया है। तिवलिया वलिया पूरा नाश होइ गई साला, अइसन बरसात भई कि पूरा मारे खराब होइ चुकी बा। अब आवत बा दिवाली, कुछ साफ सुथरा न होए, साफ सफाई न होए, का मतलब न निकली। कहो, सुनत यहाँ? अरे बहरवा निकलबू हो? हाँ, आवत ही। अरे बहरवा आवा तनी तो। का बाटे लगाया, सुनतिहा, सुनतिहा लगाए यहाँ? अरे, ई बतावा, दिवाली आवत है, कुछ साफ सफाई होए घर के? दिवलिया वलिया देखा एकदम कैसे भवा। दिवाली आवत है त का करे जाए, लाई चिरई लाई? हम लाई चिरई ना मंगावे कहत है, ई कहत है घरे के लिपाई पोताई, ई दिवलिया वलिया कुछ साफ सफाई होए कि वैसे ही रहे? तो लिपता काहे ना है? अरे महाराज, हमहिन बचा ही बस लीपे पोते के। और के लीपे? अच्छा सुना, झगड़ा हल्ला ना करा, हम जाते ही माटी और पानी लाके धई देई थे, और एका आराम आराम से लीप आवा, ठीक है? कौनो हाही घाही ना आया है, ठीक? ठीक बा। ल्या, अकेले बताए के चला गए, का जनी कैसे हम लीपी इतनी बड़ी देवाल, तीन ठे चिबिल्ले भगवती गाड़, का जनी कहाँ मारत हा। का भा हो, किस बरबरात हो इतना? तीन ठे चिबिल्लवा जवन है, का जनी कहाँ भगवती गाड़न मारत हा। अब इतनी बड़ी देवाल हम कैसे लीपी? अरे छोड़ा, जाए दा, गुस्सावा ना करा। पानी और माटी लाई धई दी नहीं, और एका बढ़िया से लीप ला आराम आराम से, कौनो दिक्कत ना है, ठीक है? तो कैसे लीपी, उड़ के लीप लेबे एका हम? उड़ के, रुका। ई ला सीढ़ी, और चढ़ के आराम से एका लीप पोत दे। और तू टेंशन जिन ला, हम जाते टुनमुनुआ के भेजब, ठीक है? साथे साथे लिपवा लिए, ठीक बा? गुस्सावा ना करा। ए झुनझुन, लेता आओ, माटी लेता आवा। का रे डमरुआ, का मंगावत है तै? माटी भैया। साला हूँ नहीं के, माटी लेता है, का करत है तै? घर बनवा। घर बनावत है, सारे नहीं के। ये बताओ, तै बड़ा है कि हम बड़ा ही? हम बड़ा ही। वैसे हम बड़ा ही। हम बड़ा ही। हम बड़ा ही। ए, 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 हम बड़ा ही। तुन्हन का करत है रही है? ये झगड़ा खाने है तुन्हन? का बाबू? सारा ऊ नहीं कि तो हम महतारी हुआ अकेले खटत या, तोहरे से हियाँ बकैती जहाँ पे याद गया। बाबू इनका कहा थी माटी लेता आओ, थोड़ के ना लावत हैं। बाबू, हम बड़ा ही के बड़ा ही? अरे भारी, तोहरा तो ई का फाने हमारे समझ ना आवता। तै का करता है रे? बाबू, घर फाने है। इतने बड़ा घर बनवाए हो, मेरा ऐसे कहता ससुर। बाबू, दीपावली ताई फाने बार। ए टुनमुनुआ। हाँ बाबू। जा सारे नहीं महतारी तोहार हुआ अकेले घर पोतत बाटे। जा सारे पोतवाओ। तो बाबू, तोहिन का करता, तोहिन पोतवाइला ना। सारा जवान लड़ौबा, जवान लड़ौबा सारे। ए टुनमुनुआ। हाँ बाबू। जा सारे, तोहार महतारी अकेले दीवाल लिपेट बाटे। अरे बाबू, जाते, जाते, जाते। भाग जा, मदद कर। जा सारे दौड़ के। अरे सारे देश के पागल सारे पैदा हो गए हमारे घर, पता न कहाँ से। का रे झुनझुनुआ। हाँ बाबू। तैके देखात ना है, फोन गिर की बात है सारा के। ये भाई गरी गाड़ी दे। ए झुनझुनुआ। हाँ। यहाँ आओ, ठहर जाओ। अरे। अकेला है? अरे तो का 10 बार बोलौबा? पहाड़ थोड़ो है। उठावा। हाँ, चल। हाँ, चल, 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 चल। अरे सारे। अरे, कहाँ भाग गए रे सारे? अरे, ए झुनझुनुआ, सारे छोड़ के लग गए, गर्दनवा टूट गया रे हमार। बाबू, हम ना आओ। अरे, सारे मर गया रे सारे। डमरुओ कुछ करे, हरदम बैठत रहत है। अरे, सराऊ लाइट पट गई, इतनी करत है। का हम करब, का हम करब? बैठत रहा कब वैसे? का करत है दिन में? का करे दिन भर? हम चला जा। हम ना आऊ, जा। बाबू। आओ, आओ बेटवा, आओ, आओ, जल्दी आओ। बाबू। बाबू लगा। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। बाबू, तू ओका बहुत मानत है। मानत ना सर, रुका, हम बतावत है भाई। ना बाबू। भाई, भाई, भाई। अरे, का हुआ बाबू, मारता? डमरू को है? अरे, मार। छोड़, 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 छोड़। बाबू, अरे बाबू। बाबू नहीं, मारो तो, पहले भाई मारा तो, यार, तो, यार, तो। अरे, अरे, वो काहे मार रहे? हम ना। चुप रह, चुप, चुप। भाई, बोली, भाई रे, देखा फिर मार दिस बाबू ही। चुप, देखा। चुप। उठ, देख ले, बहुत तेज लग गया, मैं अब फूट गया हो, देखा जान ला। लग, कहाँ लग गई? आ, माई रे। अरे, शांत, शांत, शांत। अरे माई रे। अरे राम, राम, तुन्हन हमेशा झगड़ात रहत है। देखत ना हरदम मारत है। तो तहीं शांत रहता हो, शांत रहा कर। शांत रहा कर। सुन पहले। वो तोसी है बड़ा, थोड़ा दिमाग से बा पैदल, ठीक है? अब ओसे थोड़ा दूर रहा कर, ठीक? है डमरू, चुप। हरदम, हरदम हमहन के जौन है। सुन पहले, आपन आपन काम करत जा, अब हम जाते तो कुछ काम बाटे, काम निकला उठी, ठीक है? अब झगड़ा हल्ला एक होक ना चाहिए, तो आपन काम करबे, तो आपन काम करबे। जा काम करता है। हाँ। सर, पगला गया। हमहन काम बताए के जाइए, और केहू के ना है। अब की घर निक बनाव चाहे जौन हो जाए। चलो, घर बनाओ, चलो, घर बनाओ, हाँ। जानता बेटवा? हाँ, माई। जल्दी जल्दी लीप लावे, घर के बहुत काम करे का है। हाँ, माई, एक की दीपावली मोटका मोटका पड़ाका चाहिए हमको। हाँ, तोरे बाबू से कह के मंगा दे। भैया, तनी है सीढ़िया इधर ये करता। कहाँ जाते भगवती गाड़े, सीढ़िया इधर ये का? अरे, तो झुनझुनुआ डमरुआ ही झगड़ा करता, रुका, अरे, माई से बताओ ते वहीं। अरे, ए मोरे राम, इन्हन सारे फिर झगड़ा कइले हन। अब भाई रोक ग रहे हन। मारो यार, फूट गया था, जा ओकर मुंह फूट गया था। अरे छोड़, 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 छोड़। अरे, अरे, अरे। देख रहे हैं। अरे, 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 छोड़ दे, छोड़, छोड़, छोड़ दे, छोड़ दे, अरे, छोड़, छोड़, छोड़। अरे मोरी माई, माई। अरे राम, राम, गड़िए टूट गई का? इन्हन बीच, सारे इन्हन बीच में महू चबात है। अरे सारे तोहरे से मुँह आई छोड़बा का लागत। माई रे माई। कहाँ गए रे भगवती गाड़े? सीढ़िया लगे, सीढ़िया लगा भगवती गाड़े पहले। अरे माई, झगड़ा कैले हैं। अरे निमहू काटो, सीढ़िया लगावा। कहाँ चला गए रे भगवती गाड़े? अरे दोनों मिले झगड़ा कैले हैं। कहाँ गया? चला देखे। तो का झगड़ा करे, देख ले। कहाँ चला गए रे जौन भगवती गाड़न मर जाता? अरे हम तो चला गए रहे एक ठो बांस काटे, ये सारन का पे छोड़ा गए हैं बहिने, ये झगड़ा जिन के, ते अपन काम कर, वो अपन काम करे, फिर मारे मारे कटाई लागे। हमका थे टुनमुनवा का बताई से। सुन, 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 झगड़ा जिन कर, तै आपन काम कर, और सुन, तै आपन काम कर डमरुआ। हाँ, झगड़ा जिन करा कर, ठीक है? झगड़ा उगड़ा ना करा। अब पूरा काम करा, मैं आपन काम करा। अबे पूरा घरे काम बचा बाटे, साफ सफाई। हमारे घर तो मरदम डांटो। सुन, सुन, तोका समझा के रहे ना। चुप, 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 सारे चुप। तै आपन काम कर, तै आपन काम कर। चल, बैठ एक दिन, बैठ। चल, बैठ, आपन काम कर। अब की झगड़ा सुनाई ना चाहे, बता देता ही। अब काने हमरे आवाज गत तक गिने। चलो, हम लोग दोनों जने इकट्ठे खेला जाए। अरे, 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 ला, ला, ला। देखा मारता है। अरे, जा बेटवा, तू हमरे लगे ये ना खेलिए। चुप रह। तू समझदार है, थोड़ा समझा करा। हाँ, तो मरिए ये। ओकरे पास दिमाग ना है ना, जानता है? सुना, सुना बेटवा डमरू, आराम से खेला, झगड़ा हल्ला जिन करा, ठीक है? कैसा खेल के हम? हाँ, तू अकेले खेला, तू अकेले खेला। अब की झगड़ा हल्ला ना क्या? तू यहीं खेला और तू बेटवा आपन में खेला, ठीक है? झगड़ा ना क्या? हमारे से जाते। चला हो, खेला तहन लड़के, चला अपन काम करी। काम करी जाए। बनाओ घर में। अब घर बनाओ, दीपावली बनाओ, खेलो। अब की दीपावली की। वो का बनाओ? का मार देखत है इसे? ते का मार देखत है? पाया ना दुई लात। हाँ, आधा उठा रहे, फोड़ देत खपड़ी में का जान। तो का बाबू बहुत मारे। हाँ, माई तुमके मारी से। पकड़े ना होते ना, मारी त मुड़ उड़ फाड़ गया। हाँ, तुम ही लोग नर्री में डार देत। हम ताए एको फोड़ डारी। हम तार दिन फोड़ फुला दी। तुमका मारब, एका जान ले, जरूर मारब। मार ले जाता है। बेटा, पाया? माई बाबू न रहे, तब मार। पाया? एका जान ले। पाया? दीपावली एक दिन ना, तोहरे गड़िया में बम इतना बड़ा दगा दी। मम्मी से कहते का मिर्चावा करी थी देंगे। मिर्चावा करी। ये तो बोल भी, ये तो बोल भी। ए लखा, बड़ा हरिवा न मारो, बेटा जान। बात सुनो, सुनो। हाँ। जात ही। हमसे लिपवा दी, 10 बाल्टी भर के लाइए ना भाई, लिपे ना आगा। सुन, हमसे झगड़ा करत है। मार। अबे, चल बे। ए, ए, टुनमुन। आओ चली खेला जाए। कहाँ खेलबे? हाँ, घर बनाओ, घर। कहाँ? आओ जन बना, दीपावली वाला मंदिर बनाए हुए है ना? हाँ, वहीं पड़ाका दगावा जाए। हाँ। चली? ओमे पड़ाका दगाए न जाए। हाँ। चलो, वो जुन जुन झगड़ा करत हैं हमसे, देखे है ना? हाँ। हाँ, आवा चली। चलो, हमरे साथे खेला, उनके साथे ना रहा। हाँ, ठीक बा। हाँ, उनके साथे ना खेला, हाँ। हाँ, हाँ, कहाँ खेला जाए? वही जहाँ झगड़ो बरो, अलग खेलिए। ये टुनमुन। हाँ। अब खेला जाए। हम ना तोरे साथे खेलबे, हम डमरू के साथे खेलबे। तो देखे ना, तब इन झगड़ा करत रहे। हाँ, बहुत झगड़ा करत ही ने। ये हमका मारी नहीं। आवा हमरे साथे खेला जाए। ना, हम तोरे साथे ना खेलबे, हम इनके साथे खेलबे। अच्छा, चला सब जने का झुनझुना हमारी इटवा का के? बा, दे वहीं झगड़ा करे रही ने। का बाबू लइके। बाबू लइके? हाँ। झगड़ा ना करबे? ना करब झगड़ा। चला सब जने तुम खेला जाए। झगड़ा ना करबा? एकदम ना करब। अपने माई कसम खा। तोहरे माई कसम खाते ही ना खेलब। तू जा, तू ना खेलबे, तू। अच्छा। हम तो का अपने माई कसम खा के, हाँ, माई कसम खाते। तो साथ ना खेलब, तू जा। अच्छा, माई कसम झगड़ा ना करब। हाँ, तो खिला ली इनका? हाँ, खिला लिया। चल। लेकिन झगड़ा ना करे अबकी। ना करब, जब कसम खाए लेन तो का झगड़ा करब? हमका बहुत मारत है। हाँ। चल, चलो जा। अब जा, जा तू माटी ले आवा। चली। माटी लावे? चला, हाँ। चली। तो माटी लेके आओ जा, हम ईंटा यहाँ इकट्ठा करी, हाँ? हाँ, ठीक बा। हाँ। एक आध लखे रहे। चल लेके आओ जा। टुनमुन। हाँ? हम भरबे, तू ले चले। ना, हम ना ले चलबे, तू ले चले। नाही, हम बड़ा ही। अब देखा, बड़ा बड़ा कह के ओका मार दे है। धर। ले, तू ले चला। नाही, तू ही लेते चला। अरे, छोटका भाई है, तू ले चला, जो बड़ा कोई जा। ले। तो दोस्तों, चला। मैंने चले? इन फनी साउंड इफेक्ट का लिंक इस वीडियो के हाँ। अरे लाद दे इतना, जैसे लागत है गड़िया फाट जाती है। अगर आप चाहें तो आप इस लिंक पर क्लिक करके इसे बड़ी आसानी से मजा आए अब खेले में। कर सकते हैं। ले माटी। डमरू। धीरे से ना गिरा पाउते हैं। धीरे से तो गिराए न। जा पानी लावा तू झुनझुन। डमरू भैया, अब तू लावा जा। हमरे सब माटी लाई। अच्छा, इटवा इकट्ठा करे, हम जाते ले आए थे। जा, जा, जा। अब लगे को भाग्या ना? नाही ना भागब। हाँ, ना तो जा, जल्दी, चलाऊ ना हम। जल्दी। चुनमुनो। हाँ। त ईंटा देख। ईंटा देख, ईंटा। ईंटा कहाँ देखी? तू ही देख ले, हम बैठा है इतना बढ़िया, खेलत ही। अरे डमरू को पानी लावे के बा, ईंटा कहे बदे। चला ईंटो अबे उन्हीं से मंगाई जाए डमरू से। मंदिर बनवा जाए, हाँ? हाँ, हाँ, मंदिर। हाँ। दीपावली की पूजा की। हाँ। पानी छोड़ा। हाँ? पानी छोड़ा। कहो डमरू। हाँ भैया। ईंटवा। ऐसे खेला करा, झुनझुन झगड़ा ना करा करा। तुहिन तो पहले मारत है। तू हमका खूब मारा है, हमरे मुँह में गोबर डाल दिया है। डमरू साना जल्दी जल्दी, हम बनाए देब घर। बहुत बढ़िया घर बनाई थे। देखा, पिछली साल दीपावली के हम ही बनाए रहे। का झुनझुन बजावत है? ले। तू का करबे? हम बनाउब घर। अच्छा। हाँ भाई, एक डब्बा ओकर लेके आवा। वाह बा। टुनमुनवा। ले, अब तीन ठो, ये तीन ठो में बन जाए। रुक जा। एका पीछे लगावा। अरे, तबे तो काम खेलाई दो, लाइट ना, जाने डबल बिना। जान के ना गिराए हम। हाँ। ये धरा। निक लागत बा ना? हाँ। बहुत निक लागत बा। लेकिन एक जानत है? का हो? एमे दुई घर बनाए के रहा है। ये घर में लक्ष्मी जी रही हैं। ये जाने? कहे मा? ये कहे मा? एकवा कहाँ बा? कहो डमरू, ये कहे घर हम किए रहे? कहाँ? एक घर तो बा। जोन कहा था, दूर बनावे का। अरे, अभी हम का जानी का बेला बा। अखिया मा? हे, मम्मी पापा कहाँ गए? टुनमुनवा? हाँ? बोला, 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 बोला। जा, जा, मम्मी बुलाए ला, ईंटा ऊंटा दे। जा। बुला लाई? हाँ। जा, अम्मा बुलाए ला। अरे, टुनमुनवा, ई का बा? जा, बुला के लाओ। ये हम बैठे रहे? हाँ, यहीं बैठे रहने हैं। जा, जा, बुला के लेके आओ जल्दी। कहो डमरू। तो पूरा पलहत्तर कर दिया। हमरे साथे रहबे ना, तो कुल जान जाबे ना, बकलोले रहता। हाँ, हाँ, तीन एक मसालो लगा। ए झुनझुन, एका छोला ना तब ले तू। जानता है डमरू, हम बहुत बढ़िया घर बनाई थे। हाँ। बकलोलाई कह दे हैं, घर बनाई तब तो ना खिलाई। सर, बकलोल अपना है, का बकलोल कहा था? अब की ना की जाए, हाँ? ठीक बा? ठीक। छोली, डमरू। धीरे धीरे छोला गिराया ना, सही ना गिराया है। ठीक। सही सही कहा ही ना गिराया। एक आई से छोल दी? हाँ, गिराया ना। सही में ना गिराया। बस? हाँ। बस कर, बस कर, बस, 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 एकदम बस। पिलहत्तर कर दे। पिलहत्तर हो गया, पिलहत्तर हो गया। बस, बस। बाबू, बाबा, चला जल्दी, जल्दी। हाँ, हाँ, चलते हैं बेटो, चलते हैं। पे पूजा, हाँ, बन गया ना? या देखा, घर बनाया है। बाबू, देखा घर बनाए ही। अरे वाह बेटवा, बहुत निक बनाया। ऐसे बढ़िया खेला ना। तीनों जने मिल के खेला, कितना निक रहा भैया। ना, अम्मा ना खेलाए हम अपने कहीं में। हाँ, ठीक है, झगड़ा ना करा। झगड़ा ना कर, झगड़ा ना कर। दीपावली है। हाँ। दीपावली तोरे सबके ताईं लाई चिरई हमका बाबू लक्ष्मी वाला पड़ाका लाया है। हाँ बेटवा, पक्का। हाँ। लाई चिरई और गट्टा कुल ले जाओ। हाँ। हम तो गोल का पड़ाका लेते हैं। भाई, बहुत बड़ा होता है। ए बाबू, हमका जौन गट्टा घोड़वा वाला ना रहा, तो उ लाया है। अरे बेटवा, तो खातिर हम कुल ला, दिक्कत नहीं ला, तुसे ऐसे ठीक से खेला जा, झगड़ा ए बाबू। सुना बाबू, हाँ। टुनमुनवा का छुरछुरिया लेते आया। नहीं बाबू, हमरी ताईं बड़का गोला चाही, जौन लगा गाड़ी मुड़ा दी, तुरंत धास ऊपर चला जा। अरे उन्हें के फाट जाएगा। का फाट जाए? गड़िया जब तक आउबे तो। गोलवा फाटे, गड़िया ना फाटे। अरे ना, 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 ना। हमार घर बन गया। हाँ, ऐसे खेला जा तोर से, ठीक बा? हाँ, अब बाबू झगड़ा ना करब। हाँ, आज के बाद से झगड़ा ना की है, ना। एकदम ना, कभो ना। ठीक, ठीक। आज कैले? नहीं, नहीं, आज ना, कभो जिन करा जाए ना। कभो झगड़ा ना। अच्छा, अच्छा। ऐसे ठीक खेला जावा तो का से बड़ी बड़ी चीज लाओ ना। ठीक बा, ठीक बा। हाँ, वाला खरीद के लाओ। ठीक, ठीक बा, ठीक बा। हाँ, जा, जा, जा। ठीक। जा, जा। तो चलते हैं डमरू। चलो, तब ना खिलावत रहे। ए बाबू, बाबू। कहाँ रे डमरुआ? अब देखा सरऊ फोर भाग गए। अब जा रे, अब की है तरवा छुआ जब गड़िया तो 60 हो गया, बताई देता ही। का भरे डमरुआ? मार फोर के भाग गए झुनझुन। देखो, हम कहा तेरे साथ पूरा किया, गड़िए ना कब हम। भगवती गाड़ी में कौन सुधारी है, कौन मिला? चुप रहा बेटवा, तू टेंशन जिन ला, हम मिलत तो मारबो करत रहो, ठीक बा? हाँ, रोवा जिन तू, चुप रहा।